मोटकी, ए मोटकी, देर होत है, जल्दी चल। अरे भाई, बहुत दूर जाक बाटे, ई नाई तोरे बहिनिया का घर बाय, बहुत दूर बाटे। रामनगर जाक है, रामनगर। आओ जल्दी, साइकिलिया निकारे हई, आओ। केतना देर तोका तैयारी करत लागत है, सपरत लागत है, जल्दी आओ। भैया बाबू लोग, ई भैंसिया जहें जाओ ना, तहें डेर लगावत ही, न तेका लइ जाए जंग मन नाई करत है, लेकिन का करी, हम मेहरारू खाते मजबूर है बस। बात बात पे मारे लागत ही, और ओकर मार हम सहा नहीं चाहित है। बस यह बर्दाश्त कइ लीत है कि मेहरारू हाथ उठाइत नाई है, वही नाते भैया जानव हम मजबूर है, ना हम कहूँ ना लइ जाते, नी घर में सैरती, बस कचुआए डारत ही भैंसिया, कचुआए डारत ही। आई था, ज्यादा चिल्लाओ ना। है नहीं का, जब हुआ था तबे चाहे जैसा बुराई हमार करे लागत है। करो वहीं किनारे, जब तक तैयार नहीं हो जा तब तक नहीं आई। ठीक है, तब हम जाइत है, ते आए। अरे झिनकू बप्पा, त बहुत बुरा होइ जाई, जान लिहो, बहुत बुरा होइ जाई। दिया हमार जरायो भर ना, नहीं रुका रहो 5 मिनट और। होइगा है, पहिर बहन, आइ जाइत है, बस 5 मिनट लागी और। ते करत का है, जब कपड़ा लत्ता पहिली है तब, आय? ई लाइनर लगाई था, और का करी था? अब जाई था गोद भराई में, त ई लाइनर उलाइनर, अस्कारा मस्कारा त लगा ही परी। अच्छा, तोरे ई लाइनर मिलाइनर का जाए हुए, हैं, नहीं का? दुनिया में इतना प्रोडक्ट कम रहा कि इहो एक ठो प्रोडक्ट निकार मार बवाल कराए दियो, हैं, यूं में 1 घंटा लागाए। केतना हम का करी मेहरारून के, परेशान कइके रख दियलिन हम्मे फैशन के पीछे। आओ जल्दी, अब तो हम जाइत है, जाइत हम, रोकेउ ना। अरे आ गए, आ गए, आ गए हो, झिनकनो बप्पा आ गए। चलाओ, का लगावत रहन दियर, आ तो गए। हाँ, चलो मोटकी, आओ। आओ, का करा था? डरवावा था का भूत प्रेत बन का? ये का पहिली है रे मोटकी? कपड़ा, और का पहिरे हैं? कपड़ा तो पहिरे हैं। अरे तो काहे इतना बड़ा पहिलियो, आ तनी बार छोट पहिलिया के रहा। थोड़ा और मोछिया हमार टुन्ना आई जात, बढ़िया हमार मोछ तनाए रहती हूँ। का करे कितना बड़ा पहिलियो? ते हम्मे बिसेड़ी सुनावत रहे दहिजरा पुतावा, आय? तोरे मोछिए कहाँ है? तोरे मोछिए कहाँ है कि हम टुन्नू आई दी? अब मोछिया हुआ ना, तो हम पकड़ के ओका सोच कइ दिया हुआ तैन। बड़ा आए हो बातें करत हो, हैं? कपड़ा नहीं पहिरे दी है नीक सुख हम्मे, मॉडल नहीं बने दी है। का करी भैया बाबू लोग, दुनिया से जीत जाबो पर मेहरारू से नाय जीत पाइबो। कैसे ले जाई मोटकी का? अब नाय दियर हुआ था, आय? अब नाय दियर हुआ था का? खड़ा हो 1 घंटा ताकत है, सोच में डूबा हो, पता नहीं का का सोचाए के इतना जल्दी मुसऊ, आय? देखो, ज्यादा तो बोलियो ना, उस मुस जो निहारी हुई ना, तब पे चीर चार दिया। आप देखो, बवाल मच जाई। ई पातर शरीर का ना, तू कमजोर बूझियो ना, बस बताई दी था, तोहरे वाल का पटक देब उठाए का हम। या हम्मे पटक, या हम्मे। एक ठो हथवा तो हमार उठाए नहीं सकत है, आ हम्मे पटके के बात करत है। अरे तो हम्मे तू चैलेंज ना दियो, चैलेंज। तू बनवारी कभी सुधे जान नहीं पाई 41 सलिया में। जानी था तुम्हें, हम बहुत रगारग जानी था तुम्हें, बहुत बढ़िया जानी था, तू परेशान ना हो, चलो। देखो बनवारी कुल सह सकत है, पर इनका इज्जत जो लीलाम होत है ना बनवारी, उ नहीं सह सकत है। जाए कपड़ा बदल के आओ, पहले बदल के आओ। नाई बदलब, ई तो ख्वाब में तू रहे हो ना, हमारी बहुत सुंदर लागत रहा डरसवा, जानी कि नहीं? हमार आँखी बिंगरी पतोहिया दिल्ली से लेके आए रही, तू नाई लाए रहो, तोहार कौनो दावा नाई है, हम नाई बदलब। नाई बदलबे? हाँ, नाई बदलब, का कइ लेबो? का कइ लेबे? रुक जा, दिखाई दी था। हाँ, दिखाओ। अरे हमार बड़की जीजी, अरे हमार बड़की जीजी, शांत हो जाओ, शांत हो जाओ ना दादा, गुस्सा हो ना, झगड़ा बवाल करो, ये बखुनवा खच्चर हो जात हमरे ना आए होते ता। सही कहा थी ललका जीजी, दोनों मिला बहुत करो ध्यान है दादा। देख ललकी दखिनहिया, तोरन का मातर नाई हुआ, मातर हमार हुआ है, जाने कि नाई? और देख तोरे दोनों मिलिन बाझ ना हमरे मातर में। मातर? हाँ, ई बड़की जीजी मातर का हुआ? जहाँ तक हम्मा लागत है, हुआ मटरवा कहा थी हरर के का। आय बड़की जीजी, हुआ तो नाई कहा थी। अरे तारे की, तीनों तीनों वही मेर का है। अरे मटर नाई कहा थी मोटकी, मैटर कहा थी, मैटर। मैटर? हाँ, मैटर, मैटर माने हुआ था बात। अब हमें ज्यादा यहाँ अंग्रेजी ना बोलवाओ, हमें जाए दियो। और ये मोटकी के तो हम ले ना जाब। तोहरे साथ हम जाबे ना करब, ऐसन मर्द के साथ, है नहीं का? जब हुआ था तब हमरे पहिने हुआ है, कुल पे रोकथाम लगाए रहा था। मार जिंदगी जिंदगी नाई हुआ है। अठू पतवाला है, वो मॉडल फैंसी बना थी, छोट छोट कपड़ा पहिरा थी, ओका नाई बोल पावत है। और हम एक दिन पहले तनका सिर भी जरी गए, दिया जा रहा था अपन बड़का बनत है। लेकिन सही बड़की जीजी, तू काऊ पहिर लिहे ही वहाँ? पूरा बड़की जीजी, ई पूरा तहार देखात बाटा। हाय रे मोरी मैया, ई गौवा मोहल्ला वाले जो देखिए, त काऊ कहिए बड़की जीजी, हैं? तोहरे कौना इज्जत पानी का डर है कि नाई है? अरे बड़की जीजी, हम तो ध्यान ही नाई दिहन रे दादा। थूकी दिहैं थूक मोहल्ला टोलवा वाले, पहिर के जायू ना। यह मोहल्ला में नाई जाई थे रे दखिनाही भतार काटी, तो उन्हन के बहुत फिकर रहत है हमरे बारे में। हम तो नाई जाई थे तोरे बारे में के फिकर करे कि तोरे काऊ पहिरियो, काऊ ओढ़ियो, काऊ खायू, आ तोरे पहुँच जाबो मूड़ उठाए, हैं? दखिनहिया, ललकी, का देखत है रे तोरे? का देखत है? भतार काटो नहीं काय। बड़की जीजी, सही में यह आदत तोहार नीक नाई लागत है। जब हुआ था तब हमरे सबका डरवाए दिया रे वे। लागत है नाई जाए के बदा है। इहिम कुल हमार टैमिया बीत जात है। रहे देउ, नाई जाब। ओ काहे नाई जाबो? कै बजि गए, हैं? अब तो नाई जइहैं फलाने। इहिम 2 घंटा बीत गए तब से खड़ा खड़ा होए होए के। इनहू नाई गए फंसाई लिया, अब नाई जाबे। और ई कपड़ा लत्ता भेष-भूषा बनाई हो ना, इहुम तो हम बिल्कुल जा ही नहीं सकत, कत्थई नहीं जा सकित है। इज्जत बेचे नाई जइहैं फलाने। तो बड़े जने कै रुपया किलो इज्जतिया बिकात है? हमहू बताई देते तनी। अरे चुहटनिया, दलिद्दारिनिया, भाग जातू कि ना यहाँ से? या बहिनी दखिनहिया, दोनों का खोपड़ी गरम है ना, ना हुए निकर लिया जाए यहाँ से। इन्हन के झगड़ा में फंसे कोनो जरूरत नाई है, जानी कि नाई? अब कहूँ होए होए जाए कुछ तो ओहो चलो लइका भुआ गाओ, कहूँ अब भैंसी उधर आ जाए मार दे एक आध भूसा, और कहूँ ई बड़े जने कहूँ मार दे तो हमरे सबका हुआ जा मुश्किल होइ जाई, ना हुआ चलो भाग लिया जाए। वैसे गलत नाई कहा थी ललका जीजी, बतिया तो एकदम ठीक है कहा थी, एकदम करेक्ट बात बोले हू। दादा, कौन भरोसा है ये हथिया का है? मार दिया का दिया तो हमरे सब पिचुला होइ जावा जाई। आई बड़े जने का भी कोनो भरोसा नाई है, बाप रे बाप। देखत ना हो कस अंगार करे हैं, अखियाँ मार लाल लाल करे हैं। मोटकी के ऊपर गुस्सा है, कहूँ हमरे सबके ऊपर ना गुस्सा उतर जाए दादा। भाग लियो यहाँ से, भाग लियो ललका जीजी, सही है कहती हूँ, भाग लियो। हाँ, चल, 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 निकल लिए। अरे ललकी दखिनहिया, रुकी रहा, रुकी रहा, तोरन से हमें काम है। कौन काम बड़की जीजी? हमें बड़ा अर्जेंट काम याद आएगा है ना, तो हम बाद में सुन लेब, जौन कहबो तौन बैठ के एक आध घंटा सुन लेब ना बड़की जीजी। अबे चला दियो, बहुत देर हुआ था, बहुत देर हुआ था जीजी, जाए था। तो नाई ले जाबो, हैं? हाँ, नाई ले जाब। तो नाई ले जाबो। हाँ, कह दे, कहीं नाई ले जाब। अरे बाप रे बाप, लागत है बनवरिया दहिजरा पूत सही में नाई ले जाई। ऐसे जो कहा करब, कहा करब तो और किरोध होइ जाई और सही नाई ले जाई, छोड़ के चला जाई। इतना कुल फेशियल कराए हैं, मेकअप कराए हैं, आईलाइनर लगाए हैं, स्कारा मिस्कारा कुल लगाए हैं, दुनिया भर का आइटम लगाए लिए हैं मुँह में, तो कुल हमार रद्दा होइ जाई। ना हो जाई लुगवे पहले का करी, जाई कि ना जाई, मैं समझिए में नाई आवत है। या समझाओ, समझाओ ना, बहुत देर हुआ था। सुन लिहा? हाँ, सुन लिहन। समझो ना और समझाओ ना, जल्दी जाए के लुगा पहिर के आओ, तब हम लइके जाब, ना तो हम लेवे ना जाब, ई तू जान लियाओ। अगर जो जाए के मन हुए तो पहिन के फटाफट साड़ी पहिन के आओ, नीक के जाओ। जाती हूँ कि हम जाई? जाई थे। जा जल्दी जल्दी, बहुत देर हुआ था। जाई तो है, चलो पहिर आन। हाँ, हमार मटकी भैंसिया कितनी सुंदर लागत ही हमें है। वाह वाह, बड़ी गजब का साड़ी पहरे। अरे मटकी, बड़ी गजब का। सही हो बनवारी जी। हाँ हो मटका जी। अच्छा चलो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए।